राधे राधे यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम। कुसुम मिश्रा अवधी में आप सभी का स्वागत है। चरण छू के प्रणाम करत हई, चरण छू के स्पर्श प्रणाम करत हई, आशीर्वाद कामना करी, आप सब जीवन मंगलमय कामना करी थे। प्रभु राम जानकी की कृपा हमेशा आप सब पे बनी रहे और कृपामयी अपनी कृपा ऐसे बरसावत रहें और आप पुरुषोत्तम रामचंद्र की कृपा बनी रहे। प्रभु कृपा से आप सब हमेशा स्वस्थ रहें, मस्त रहें, अपने अपने काम व्यस्त रहें। अपने बहनी के इसी चैनल प्यार दुलार देते रहें। हमारे चैनल पे यहाँ से आप लोग अपना अपना प्यार दुलार बंद कर दिए हैं, सपोर्ट के बंद कर दिए हैं। प्लीज आप लोग सपोर्ट के बंद न करें। और बहुत प्यारा सा लचारी गीत लेके आए बहनी, दीदी लोग भी हमार सपोर्ट कम कर दिए हैं। आप सबे हमारे गीत के फुल वॉच करके सुनत जाएँ और प्यारे प्यारे कमेंट में आशीर्वाद जरूर देत जाएँ, हमारे उम्मीद के बढ़ावत जाएँ, हमारे हौसला के बढ़ावत जाएँ। और जैसे सबके आगे बढ़ावत गए हमारे यूट्यूब फैमिली, ऐसे हमहू के आगे बढ़ावें। और बहुत प्यारा लचारी गीत लेके राम जी जब बन के गए रहन यहाँ, जब हम गाने के बोल है, हम जान गए हो कैकेयी तोहार मनवा, पारंपरिक एकदम घर घर गाया जाने वाला अवधी गीत है। और शादी विवाह का माहौल चल रहा है, तो विवाह में इसको नटका गीत बोलते हैं, रात में गाया जाता है। और जब शादी हो जाती है और मतलब कई कई फंक्शन में ये लचारी गीत बहुत ज़्यादा गाई जाती है। कहीं कुएं पे जाते वक्त, फिर कहीं सगरा खोदाते वक्त, और फिर जब शादी हो जाती है तब कहीं कहीं सती दीदी हैं, वहाँ मतलब पूजा होता है शादी के बाद लड़की लड़के दोनों जन का, तो ये ज़रूर गाया जाता है। तो आप लोग फुल वॉच के, बहुत देर होइ गई बातचीत करत, तो हम अब ज़्यादा देर न करब, देर न करते हुए गीत के सुनावे चलते ही। और वीडियो के लास्ट तक जरूर बना रहा, जिन्हें गीत के बिल्कुल ना आनंद आवे वाला बा। जय श्री राम। हम जान गए हो कैकेयी तोहर मनवा, हम जान गए हो कैकेयी तोहर मनवा। केकरा के राज देबू, केकरा के बनवा, केकरा के राज देबू, केकरा के बनवा, केकरा के भेज देबू लंका डहनवा, केकरा के भेज देबू लंका डहनवा। हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा, हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा। केकरा के भेज देबू लंका डहनवा, केकरा के भेज देबू लंका डहनवा। हम जान गए हो कैकेयी तोहर मनवा। भरत जी के राज देबू राम जी के बनवा, भरत जी के राज देबू राम जी के बनवा। हनुमत के भेज देबू लंका डहनवा, हनुमत के भेज देबू लंका डहनवा। हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा, हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा। हनुमत के भेज देबू लंका डहनवा, हनुमत के भेज देबू लंका डहनवा। हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा, हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा। कौने मा से राज देबू, कौने मा से बनवा, कौने मा से राज देबू, कौने मा से बनवा, कौने मा से भेज देबू लंका डहनवा, कौने मा से भेज देबू लंका डहनवा। हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा, हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा। क्वार मा से राज देबू, कातिक मा से बनवा, क्वार मा से राज देबू, कातिक मा से बनवा। ए गहन में भेज देबू लंका डहनवा, ए गहन में भेज देबू लंका डहनवा। हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा, हम जान गए हो कैकेयी तोहरा मनवा। ए गहन में भेज देबू लंका डहनवा, ए गहन में भेज देबू लंका डहनवा। हम जानि गए हो, कैकेयी तोहरा मनवा हम जानि गए हो, कैकेयी तोहरा मनवा। जय श्री सीताराम। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।